सढ़ुआइन जानता हूँ, हमरे अंदाज बैठी बाटे एकदम, जान भले आन्हर रही ने। अरे। हम्मे कुल एकदम रास्ता उस्ता ना एकदम चौचक हम्मे देखात है, ये जान ला। बात। अरे भैया। जा जीजा ना पकड़े, हमका तो गिरा दिया। हे छोटका, हे। का हुआ है? अरे जा तू रच पनीर पूड़ी बनाई दे तू, आज हमार बहिनिया मुंबई से आवता। मुंबई से आवता हम का करी? पनीर पूड़ी बना के मोटका भैंस खिया दे कोयले माई के। अरे बहिनी, एस केस बोला तो हमार बहिनिया कोयले माई ना हो, हीरोइन है, हीरोइन। देख ले तो। हीरोइन है, जब आत है इंग्लिश छाट के जात है, इंग्लिश अब नहीं करत एक अच्छा। अरे काहे के नाहीं आवत? मुंबई के पढ़ाई के बाटे, ओकरे इंग्लिश आवत, तू पूछे न होबू सही से। पूछे न होबू, कोयले माई करे हमारे रोज पहुंची रहत ही। बहिनी, हमेशा जब देखे तब हमार बहिनी कोयले माई, दकाऊ माई बनवत रहत हू। जा बनाई दे। काहे के हम नहीं चाहने बहिनी के बने खियाई दे। हम बनाई, तू का करबू? तू का करबू? एक तो रोज कामा करी और ऊपर से हाउ बनाई दे, पनीर बनाई दे। अबे हम जाते ही उनकरे लगे ना, रच के कहा कि मिठाई उठाई लेके आवे ने छेना हमारे बहिनी खातिर। खाली तो छुछुआत रहा तू गली गली। बहिनी कौनी, अरे हम छुछुआई थे केस हमका छछोन्ना रेस बनवत हो जाना, हम छछोन्ना रही छुछुआत रही गली गली। और कैसे हबई कहू? ऐसे हबई कहू। जैसे तार बहिनी वैसे तू हूँ आहू है। तो अच्छा, इतनी खराब हो गई हम? हाँ, इतनी खराब हो गई ये तो। अच्छा, जा बनाई दे, रच के छोट ना हो जाओ, ना घट जाबो तू। हम ना बनाब, जा अपने बहिनी के बना खियाई दे। आई देख लिया। हम जाते ही घरे में। तो घर में का करे, जो सोवे जाता हूँ? और का सोवने तो का करब? इतनी है रच के हमार बहिन आवत बाटे, सुनता हूँ ना यही है। जा अपने बहिनी बने खियाई दे, गोड़ रखे पड़े का? हाँ, गोड़ रखे पड़े। अच्छा, गड़गड़ा जिन, जा हटा, हम जाते बने खियाई लेब अपने बहिनी। क्यों इतना भारी परत हमार बहिन आई जात बा, छाती करेजा पेन करे। हे, उठबा? आई देखा भैंसा, पता न कितना सोवत हन हा। का हुआ है? के सही वाला रहा बाटा हा? हाँ? के सही वाला रहा बाटा? कहाँ हो? ये देखता काहे ना? हाँ। अरे भगवान। हाँ, बतावा। केस कहा ताई यही वाला रहा बाटा? ओलरा त है खटियो अब दुआरवा, तोहरा ना समझ में आवत बा, हाँ? अरे, खटिया पर ओलरा है कि वो लकड़ी पर ओलरा है? तोहका इतना पता ना है ना? तो के खटियो ये सटाई दे से? खटियवा बा हटाई, खटियो बगलिया बाटई। हमार रोज अंदाज रहा, खटिया पर जात है, तो आज कानी के लकड़ी धइ दे से। हाँ, लकड़ी तोहका इतना ना पता बाटई, गड़तौ ना निचवा। ए, हम सोची इसे खटियो कुछ बिछावा ना गड़त होए। गड़त होए। बतावा। ओस कहबा के बड़का अंदाज बना बाटई है, अंदाज ना निपोरी बना बा। बतावा, कथा बिने जगाऊ है। केथा बिने जगाए बताए, हमार छोटकी बहिनिया आवत बा, जा लियाई के आवा। बम्बई से आई गई? हाँ, मुंबई से आई गई यही है, फोन केहे रही। अरे, तो हम कहाँ जाब बनारस स्टेशन जवन है उनका आना है? अरे, बनारस आ यही टोल टैक्सवा पे, ये से जाए के लियाई के आवे के बा। अरे, तो हम कैसे जाबे जवन है टोल टैक्सो फैक्सो, वहीं गाड़ी घोड़ा आवत रहत है। अच्छा, एक बता गजब नहीं आवत है, जब चौराहा बाजी करे के रहे तो गजब चला जावे चाह बीड़ी और पान खाए बदे। अरे, तो चला जाए, अंदाज रहत है उतना चला जाए थी हम वहाँ तक। हाँ, तो ऐसे अंदाज से चला जाए, लिया के चला आया। वही बजरिया में बाटी नहीं है। वही बजरिया में बाटी नहीं है। तो चला ठीक बाटा ही है, जात ही है। हाँ, और साइकिल फाइकिल गिराया जिन तोरा और जिन बताई देता ही। साइकिल यहीं खड़ी रही, कहाँ बा? अच्छा, पकड़ावत ही अनहरू, हेवा बा। ला, जा लेके। आई देख लिया, देख लिया। कहाँ का हंडिलवा? हंडिलवा उड़ गया बदरे में। कहाँ का? तोहरा पिछुआ बा, हैया काटो भट्ठा धरू नहीं के। आई देख लिया, ऐसे अच्छा। चले? हाँ? कहाँ बैठबो हमारे बहनिया के? अरे, हियाँ अगवा बैठी है, हियाँ अगवा। अगवा बैठे, तोहरे खपड़ोइया बैठ जाए। आ यहाँ जौन किते चलावत है, सहुरो ना है, भगवान आँख दे होतन तब आऊ। तो कैसे उल्टा खड़ी भी कहाँ साइकिल है? हाँ, का उल्टा जनी कमा ससुरे मजाक करे खातिर उल्टा सीधा खड़ी कर देते हैं। इही तोरे सहुरवा पे नान करा गजब बतावत रहा, पड़ाका दगावत रहे, आँखी में चला गया, हाँ, खिर्री उड़ गई तोहर बलफवई, हटा, बैठे। चला ठीक बाटे, छोड़ा, अब चला जा भाई। हाँ, जा, ऐसे अंदाज से जाया। हाँ। ऐसे चौराहा जात बीड़िया चाहिए पिए, जा, गिरा जी। मैं दीदी के पास कब से फोन लगा रही हूँ, किसी को भेजी नहीं अभी तक, कोई नहीं आ रहा है, पता नहीं। एक बार और ट्राई करूँ क्या? देखो, पता नहीं किससे बात कर रही, बिजी हो गई हैं, अभी तक नहीं कोई आ रहा है। मैं कब से, आधे घंटे से यहाँ से वेट कर रही हूँ, कोई दिखाई ही नहीं दे रहा है। तुम? अंधे हो क्या? एकदम से दिखाई नहीं देता, ऊपर चढ़ा रखे हो साइकिल। हाँ, हाँ, माई, हम अंधा ही है। अरे जीजू, तुम हो? हाँ? जीजू, तुम हो? कहाँ हो सड़ुआइन? अरे, मैं यहाँ हूँ। हाँ? हमें बाटी, तोहरे देखात ना जब आन्हर रहा, साइकिल लइके का हमरे ऊपर चापे चला आवत है, टोवत है ऐसिन। अच्छा, तो सड़ुआइन तू यहाँ खड़ी है, अरे तोहरे दीदी से हम परेशान होइ गई है। अब जान हमरे देखात ना है, अब भेज दीन कहीं जा लियाए आवा। जब तोहका देखात नाहीं त का तू हमका आने चला, और केहू ना, उनका देवर ओवर नाहीं रहेन, ओसे नाहीं आन पावत रहेन हमका। अरे केहू रहा नाहीं है, अब कहीं जा लियाए के आवा, एक तो ससुर के दिन में देखात नाहीं, हमरे रात में देखात है। अब बिना मतलब के भेज देहे बाटे नहीं। अब हम गाड़ी घोड़ा से बच के ससुर के इससे जान ला अंदाज अंदाज आए हैं। अरे तो खुदे हमरे ऊपर चापे चला आवत है, साइकिल की से लगबो कइन हमरे कमर में। हम तो सोची कौनो दूसरे के लड़ाए दे, अब हाथ हमें मारे होते हैं। अबे मारे होते हैं। से तोका सड़ुआइनो ना देखत, जब आन्हर रहत का हमका आना यार, पहली बार तू आइन जिन होता ना। अरे का बताई तोसे सड़ुआइन, अब चला ठीक बाटे, सहरवा से तू कहिया आऊ, आजे ही उतरत हू का? आजे उतरत रहे हैं। चला देखा, हमार मामा साइकिलिया कहाँ गई? लगे जो गए, हम गाड़ी से ना अपने घरे पहुँचवाए दिन, हम सीधे हम कहे पहले जाओ अपने दीदी से मिलब, जीजा से। साइकिलिया हमार कहाँ गई? साइकिलिया हेवा बाटे गिराए है। हेवा बाटे, या खड़ी की नहीं, अरे हेवा टोवत, हाँ? जैसे लागत बाटे मछरी मारत हा। कहाँ बा? अरे हेवा बाटे भगवान के सकलिया तनिक मगर अखिए से आन्हर होइ गया है, अकलिए पता न कहाँ चली गई बाटे। चला, चला बैठे तू, आगे बैठे, बैठू आगे। ई कैसे है चलाई जात? इधर मुँह करा हमरी ओरी। हाँ? हमरी ओरी उल्टाई। साइकिलिया सही ना बे? साइकिलिया सही ना बे, हमरी ओरी मुँह ना करा रे, इधर या मुँह ना करा भगवान। पहले उतरा, उतरा तू। दा तोरे मनई के हम ढकेल देबई। हम ढकेल ढकाल देबई। बताओ, अब इधर खड़ा हो। हाँ, हाँ। हैंडल पकड़ा। तू हम पैदल चला, हम साइकिल से ना चला, तू हमका गिराए देबा तब। अरे गिराउब ना, तू बैठा, हम अंदाज चलाए लेबई। अंदाज का तू चलाए लेबा? अब जाना त हम फेशियल ओशियल कराए के आई है, अब शहर से आवे जाके पूरा कराए हैं। हमका कब से हम धूपे में खड़ी है, हमार निखार आधा काला होइ गए। साइकिलिया अच्छा घुमाए दे, रोडो पर ही ना, तो हमारे तो घरे कोरी घुमाओ ना, तो हम रोडे पे चला जाओ। अरे नहीं, नहीं, तू यहीं खड़ा हो, बता, बता। हाँ, घुमावा। यहीं खड़ा हो, हाँ। ऐसे खड़ा रहा बस, हम हाँ। कहत ही। हाँ। घुमावा। एक एक जीजा से बियाह न पोरी होई के बाटे। ला पकड़ा। टोबल जिन पकड़ा। चला, चला। अरे, यह बाटे। हाँ? यह बाटे, यस चला। आई देख लिया। चला, बैठे, बैठे। अरे, यस कैस बैठा है? पहले उतरा तू। हाँ? उतरा। हाँ, उतरा। उतरा। समझ में आवत ना है, साइकिल कौन ओरी बा? समझ ना आवत बाटे, कैसे पता न कैसे हमार बाप ना तोहरे लाई हमारे बहिनी के बियाह कइ देहेस। अच्छा, ई हैंडल है? और का हुआ है? हैंडल तो हबे की। हाँ, गद्दी मिल गया। हमका गिरा उरा जिन बताइ देत ही। अरे बैठे, हम गिराउब ना, हम सब एकदम, हमें अंदाज बा, बैठे। अंदाज देखत ही, खड़ी रह, चाप दी हो, ऊपर हमार करिहाई में लग गए। बैठे, तू बतावत ही। हाँ, बैठत ही। हाँ। गिराया जिन। हाँ, चल। बैठे, चली। हाँ, चला। अरे मैया हो, हम तो डर, अरे, अरे। सड़ुआइन जानता हूँ, हमरे अंदाज बैठी बाटे एकदम, जान भले आन्हर रही ने, अरे। हम्मे कुल एकदम रास्ता उस्ता ना एकदम चौचक हम्मे देखात है, ये जान ला। बात, बात। अरे मैया। जा जीजा ना पगली, हमका तो गिरा दिया। हम जा, इतना निक से मेकअप वेकअप करा के मार पूरा धूरी माटी में एकदम मिटाई देना। अरे सड़ुआइन भैया। कहाँ हो? सड़ुआइन? उठा, उठा, उठा। अरे, अरे। जीजा ना पगली, सड़ुआइन लेवा गिरी है, तार तू, वो दूसरा तो बता, सड़ुआइन, सड़ुआइन, अरे। सड़ुआइन तोहरे लाग नाई कतऊ, हाँ? अरे राजू, सड़ुआइन तहार ना होई। हाँ? तू ना हो? हाँ, यार, वह सड़ुआइन तोहरे खड़ी है। अरे जीजा, हम गिर रहे हैं, हमका यार उठान, हमरे बहुत तेज लाग गई। का हो ललन भैया? का हो? तू कहाँ यार अपने सड़ुआइन कारे चला गए, काहे के? अरे यार, आवत वही नहीं, हमरे मेहरारू जवन आई भेज देस जाना। हाँ। कहे जा लिया आवे यार, घर के रहा ना, तो हम ही चला गए, इनका लिया आवे। यार, अंदाज बैठे बा रास्ता, लेकिन अरे। आदमी कैसे यार समझ ना पाए। अंदाज ना, कुल घंटा बैठे बाटे, तो का बोला तोरे राजू यार दिन दिखाबे नहीं, अगर तू यार अंदाज बैठा हो तो जाने रास्ता उस्ता ही नहीं तो आदमी यहीं। तो सड़ुआइन कहाँ हो? तोहरे लागत ना आई? हाँ? अरे राजू, वहाँ खड़ी है नोहरी बगले। कहाँ? हमसे बोला जिन बताई देता है, मैं ढकेल देना, वो चाप देन साइकिल हमारे करिया में लागे, इनकर पता नहीं, जब देखात नहीं का है, कहाँ, कहाँ गए सड़ुआइन? कहाँ सड़ुआइन? या है सड़ुआइन, हथवा दे तू नहीं, या हथवा दे तू नहीं, हमका ढकेल दिया तू। ढकेले नाहीं, लागत नाहीं तोहरे? लाग बाटे मेरे बहुत तेज से। लल्लन भाई, बताओ तो यार, हम तोर फोन आने चला गए यार, एक फोन करे तो हम तुरंत आ जाए तोरे घरे। अरे यार भाई, अब हमें क्या पता यार, जवन आई तू बाटा घरे, उठावा हमार साइकिल कहाँ बा? रुका, उठावत है। हम चला जाबे अब, जानता है, हमें अंदाज बा हमरे घरे के रास्ता वाला। हम ना तोरे साइकिल बताई दे, पैदल चली, चलब चली। अरे सढ़ुआइन, ऐसन जिन बोला, सब अंदाज बा। तोका यार पता है तोरे गाँव देश का यार, फोन करे तो तुरंत हम पहुँच गए तोरे घर तुरंत तत्काल। जानता हो सढ़ुआइन, बैठे, आवा बैठे। ऐसे ये करत है ना, हमें डराना। अरे लल्लन भैया यार, ये होने मुँह का जाता, सीधे करम होने। हैं? अरे यार, हैंडल यारी भी है। ना, ओकरा हम चक्कवा पाई हम ना। अरे यार। दे मर जाई। चला, आओ, सढ़ुआइन बैठे, अब की ना गिरा, तू कहाँ हो? बैठे, आओ, बैठे, बैठे, सढ़ुआइन। अरे यार, वहरी आइन। हाँ? तो यार, मैं अनहार रहा। बाटी जब काना रहा, तब का आना ही आया हम। बैठे, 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 जब चलिए, हम छोड़ दे क्या? नहीं यार, हम चला जाओ, हमारे घर के रास्ता मालूम है यार। चला। कुल अंदाज बैठे, अब की लागत हमका मुआई दे एकदम ऐसे। चला, आवा, आवा, सढ़ुआइन, आवा। रोडे पे, रोडे पे निकाल ले। आवा। हाँ, जा। आवा, आवा, सढ़ुआइन, आवा, जानता हूँ, बैठे अब आवा, आगे बैठे। हम बैठा, बैठे हम ना, तोहर अंदाज और तोहर साइकिल तोहका मुबारक होई, बस हम कैसे घरे पहुँच जाए, बस दीदी से तोहका आज बिना कुछ हुआ है, छोड़ा मना, चला तू घर। सढ़ुआइन कहा थे, अब की हम ना गिराउब, हमार अंदाज अपने रोडे बा, एकदम हमें क्लियर, हम समझ जाई थी कौन ओरी जाए बा, ठीक बा, बैठे तू। मारा, हमरा करिहाई में लाग बाटे बे, अंदाज लाग बाटे, हम ना बैठे, हमारा विश्वास ही नहीं है, बस। आवा देखा, इसे सोझे ही देखा रास्ता बा, एमे भुलाए वाला कौनो बात ना है, नहीं जानता हूँ। अरे कहाँ धनवा में चापे चला जाता भाई, जे देखे ना तो कहीं मुआई दे बढ़िया से। रास्तो तो ऐसे सोझे बा, हमार अंदाज है सब, हम जानता है ये सब सोझे बा रास्ता। अरे जीजा नपोरी, यकी का धनवा में का रास्ता बाटे, हेवा बाटे रास्ता। कहाँ बा? हे इधर के बाटे, हमारी ओरी रास्ता धनवा में चापे जाता है। कहाँ, कहाँ, कौन ओरी बा? अरे, इस रास्ता ना देखात ही है। साइकिल मोड़ा, मोड़ा। दा तोरे जीजा नपोर लिखी, जीजा बनाए हैं ना। सढ़ुआइन के मारत हन, हालत पंचर कर दे, मुंबई से आए रे, इतना निके से मारन, चला। कुल खेते, अरे, कहाँ उधर गया बा? हाँ? हम तो ऐसे उबियाई, पता न कैसे मार दीदी, ये झेला थे का? पकड़ा, अच्छा, हैंडल पकड़ लेखे। हाँ, पकड़े ही चला। पकड़ा, आज कान में का बाटे, अंदाजो ना बैठ पावत है, लागत तो है देखे ही ने, तब समाज दिमागवा खराब होई बा। अच्छा, साहब तो बहुत निक हूँ ना। हम तो निक पर रहबे के, लेकिन मारे तू माने भूसी उज्जर कइ दिए यहीं। तो हाँ दीदी, कहाँ हम होश नहीं कहू है। हम सबसे निक ही बहिनी में, लेकिन तुम्हारे मार भूसी उज्जर कइ धूर माटी में ना, हमें मारे एकदम ना, जौन करे कुल खजुआत हमरे। चला, चला। चला तू जीजा नपोली बना, चला। आवा, आवा सढ़ुआइन। सढ़ुआइन आवा। अरे मोरी मैया। अरे जा, तबे हम बैठबो ना के जीजा नपोरी बना, हाँ? ए दीदी, दीदी। बाबू, यही दोरो लागत है, बालू गिरवाए हैं ना, वही यहाँ ही है। अरे, हमार बिट्टी आ गई, नजर ना लागई। अरे बहिनी, नजर, तू नजर एक बात कर, तू हमका तीन चार दरी गिरा देन एकदम से। कहो हैया काटू, जब उ ना चाहिए थी में आवत है, तो ना गिरे तोहर चाहिए, और हमारे बहिनी गिरा दी है। तोका हरकत रहे है, हम जिन भेजे जवन है, ये हम समझ न पाबू है। अरे अंदाज बैठे रहा, कान के साइकिल अपने आप खेतारी में चली जात रही। कुल टैक्सो जौन बाटे ना, हमारे ऊपर साइकिल ही चढ़ाई दे रहे ना। अरे मोरे माई का तो लागत ना बिट्टी। हमारे लग आई खेतम, जोतल के खेतम भराई देन, गिराई देन, बहुत तेज साइकिल ये लेके उल्टी के लाग गई, हमारे बहुत तेज देखा कुल फूट गया बाटे ये। मुंबई से पहुँचत देरी ना, अब हमरे बहिनी फोड़ फाड़ी डारे, एकदम से गिराई डारे। तोहका ना देखात बाटे, कुल धूरी माटी में गिरावत के लोथारत के लेके आन, हमार ब्यूटी खराब कइ देहन। अरे। सढ़ुआइन, देखा, तू सब अब बतिया जा, हम जाते आराम करे, ठीक बा? आराम करे। जा, तार अंदाज बनब जा, हमको जिन हमका। हटा। अरे, हमरे ऊपर जिन चढ़ावा। ये देख लियो, तोहका देखात ना रास्ता। हे की जा, हे की जा तहार अंदाज। जा दे, गिरे भरा दे। कैसे तै झेला थी दीदी? का गोरी झेली थे? यही रुपये पैसा कौड़े खाती न बाटी ना, तो इनका छोड़ छाड़ चली जाई हम। आ जाओ। जाओ तुम मेरे लिए कॉफी बना कर लाओ, कौन है? हमसे तो अंग्रेजी छाटो जिन। अरे जाकर लाओ ना कॉफी, मैं थक गई हूँ आते आते। हमार बहन बहुत थकी बाटे, जाए चाह इंग्लिश छाटा जाऊबे ना करे, चली यही इंग्लिश बोले। करियंडा माई कलेठा माई खाई चापे बिद गया जाती। अरे मैं बहुत गोरी थी, यहाँ पर धूल मिट्टी से काली हो गई हूँ, तुमको समझ में नहीं आता है? तोसे निकल बा हमार बिट्टी। तोसे निकल हमार बिट्टी। डेढ़ फुटी, ज्यादा चपड़ चपड़ मत करो, जुबान कम चलाओ, जाओ मेरे लिए कॉफी बना कर लाओ। हाँ, जा, जा। अच्छा दे है, देख है, कटैया दबाए दे भाई, और हिंगे खा भी दी, और हमको ढकेला तो हुआ। जाहिल गंवार, चाय लेकर आओ ना। तै क्या बार हो? होबी, तोर पूरा खानदान गवार होई। ए, देखा, खानदाने के ऊपर चढ़ू जिन, बता देती, एक तो बहिन हमार थकी मान आई बाटे, ऊपर से हमारे बहिनी चपर चपर बोलत है। मेरे लिए हल्दी वाला दूध बना दो। हाँ, मुझे चोट लग गई है। अरे मोरे बाप रे, चलो बिट्टी। ठीक है, हल्दी वाला दूध बनाओ। हल्दी वाला नहीं जानती हो? भैंस के लाई है, जो हल्दी वाला दूध बनाई दी। What you mean? क्या बात करती हूँ? मैं भैंस कहाँ से लाऊं? ई कवन अंग्रेजी है रे करेठी माई? ये सब मुंबई में चलता है। जाओ, मेरे लिए ना कॉफी बना कर लाओ और हल्दी वाला दूध बना कर लाओ, फटाफट दो मुझे। हल्दी वाला दूध बना के लेगा, भैंस के देहे हो? अरे भैंस, मैं मुंबई में भैंस नहीं मिलती है, मुंबई से लेकर आऊंगी। अरे गाँव से जा, दूध लेके आवा, हमारे बहिनी के पियावा। करेठा माई, तो सफाई देता हूँ ये खड़ी होइके। ए देखा, ज्यादा अम्मा बने कोशिश जिन कर, बताइ देते, जेठानी हो, उ देवरानी हो, देवरानी के नहीं रहा। हम जात हई अपने बहिनी बने खियाई दे, समझू? हेलो, हेलो, मेरे लिए दूध जरूर लाना हल्दी वाला, ठीक है? दूध लावे नहीं जाते करेठ माई। आ, चलो बिट्टी, आ, हम देबै, रहे दे कुकुर के। जीजू को और इसको कैसे तुम झेलती हो दीदी? अरे कुकुर यहीं, चलो, चलो, चलो। हाँ, आज एकदम थकाए देहन लड़के। अरे मारा कहेन खेलायत गुरुजी, खेलायत गुरुजी, खेलावइ लागे, उन्होंने दौड़ावइ लागे। दौड़त दौड़त हैरान होइ गए, बहुत पियास लागे। पतोहिया, पतोहिया, कहाँ बा? बाबू, गोड़ लागत ही। खुश रह। अरे, तू कब आई गयो? हम्मई आए होइ बाबू ना 1 घंटा। कैसे आऊ है? बनारस से गाड़ी पकड़े, ट्रेन। हाँ। आए तो बस स्टैंड, बस पकड़े है, यहीं टोल प्लाजा पे उतरे हैं। तो वहीं से कैसे आऊ है? वहीं से गए रहन जीजा आने, उन्हें लिया के आयन हैं। अरे लिया के हुआं से चला आए, उनके देखात है ही नहीं आए। देखात नहीं, अंदाज से बस लिया के आयन। अरे बताई, काउ बताई बाबू ना। हाँ। हमका पहुँचते जब टोल प्लाजा पर साइकिलिए चढ़ाई देहेन हैं। हाँ। हाँ, तब अच्छा वहीं से कैसे उलान था, ढेलाहा खेत में जोता रहा, उम्मे धक ढकेल देन, हमरे लग गई काफी चोट हथवा ओथवा में। त का उनके साथ है, जाओ, कह दम, पैदल ही चलब, त का बैठ लिहू है? आ दीदी, जब भेज दीन तब आवे के पड़बे की है, कहीं हम अंदाज से एकदम नंबर 1 साइकिल चलाए लेत है, अंदाज से, वही अंदाज, वही अंदाज। हाँ, त अंदाज काम ही करते हैं आजकल। कहाँ काम करते हैं, का करते हैं, कुछ समझ में नहीं आवत बा। सड़ुआइन के आवाज आवत बा, बैठी है इनका। सड़ुआइन, सड़ुआइन, बरो एकदम छोट कराए रहे बाटू है। अब बरानी रही सेट नाई कराए हू का? यह देखा, देख लेन कनका ससुराल के, और नाई देखात बा, हम सड़ुआइन ही। बाबू तू वहाँ है? बाबू तू वहाँ करता। ऐसे जाना बाबू, साइकिलिया के ना, उ हंडिलिया के, हंडिल कोरी ना मोह कइके बैठे, ओकरे सीटे कोरिये मोह ना कइके बैठ जात रहे अंदाज से, इनकर अंदाजे टौनी पकड़े बाबू। बाबू, तब कब तू आई गया है? अबहीं के आए स्कूल बस से। हम तो सोची सड़ुआइन बोलता है ना, नहीं बैठी आई नहीं, तब के कैसे दाढ़ी मोछ कुल आइ गए, जवन है, हम तबही कहे कि सेट उट नाई कराइन बरौनी वरौनी है। ऐसे अंदाज बा, कतौ भैंसी के पूछ पकड़ लेबा त कहबा, "ई हनुमान के पूछ है।" हाँ। चलो ठीक बाटे बाबू, तो अच्छा बतिया सड़ुआइन से जानता है। बाबू जब ये अंधा रहन त का हमरे दीदी से बियाह करवा दी, हमरे ई समझ में नाई आवत है। त अपने दीदी से पूछन का काहे के पसंद किहिन है? अंदाज बस, अंदाज बस। ठीक बाबू, बतिया तो हम जाते हैं। हाँ, ठीक, जा। जा अंदाज बस, ऐसे किनारे किनारे देख ले, देख ले, आ जाता है नलकवा कोरिए खलो, जा, जा, जा। जाए दो, अंदाज चला जाए ही। उनकर अंदाज बहुत सही बा। जाओ, सीधे ही जा, पार हो जाबा। अरे, इधर क्या ना, अरे मोरी मैया। कहाँ हमरे ऊपर है? का बाबू? हम कहे सीधे जात, फिर मुड़ गया। देख ले बाबू, हम ज्यादा दिन तोहरे घरे रहबो हम ना, पता ला के दीदी के घर में घुसे के का मन जाए कि हिल जाई, जहाँ हमसे बोला रहब अंदाज। इतना इनकर अंदाज खराब बाटे बाबू। कहाँ गए तोहार दीदी? दीदी बाटिन घर में, खाना वाना बनवत ही ने। हाँ। हाँ, हम कह रही छी हमका हल्दी वल्दी वाला दूध बनाई दे, पी लेई। अच्छा, हाँ, लाग हो जहाँ गिरी हो। हाँ, चोट वोट लग गई बाटे है, वही या बनवत ही ने। हम ऐसी में बहुत परेशान हन रसोई, जहाँ जाए ना, ऐसे टोवत टोवत जाए, कुछ पकड़ ले, बस दूसरे चीज बोले लागे। हमरे त ई समझ में ना, इनका कैसे झेलत बाटिन है। अब वो झेलत हैं, जाने हम ना बाबू, हम रहबो, हम ना तोहरे घरे में भियाने चली जाब अपने घरे, ठीक बा? कहाँ से इनकर अंदाज बहुत गलत बाटे, चाहे जिनके टोवै लागत है ना। जाता ही है। जा, हम का करी, हम उनके बारे में हम का जान पाओ जी भाई, जानत हो जाने अपन, उनकर मालकिन अपन समझें कैसे अंदाज काम करता है कुलो। गांव में आई मैं, कितनी काली हो गई, कितना तेज धूप लग रहा है। का सड़ुआइन, कहाँ घामवा में घूमत हो तू? मैं बाग में गई थी, तुम कौन हो? अरे तू हमें ना चिन्हत हो, तोरे जीजा ले खेतरी में गिने, हमें उठा रहे तोहका। ओ, ये आई, याद आया। हाँ, और बतावा? और सब बढ़िया है, तुम कैसे हो? हम और मस्त आई, देखा ना ये हो। हाँ, वो तो देख रही हूँ पतलू। लेकिन सड़ुआइन बड़ी मस्त मीठ मीठ बोलत हो। अरे मैं मीठ ही बोलती हूँ, मीठी शहद टपक रहा है मेरे जुबान से। हाँ, हाँ, वैसे लागत है हमें। चलो ठीक है, जाओ तुम अपना काम करो। अरे जात ही, रुकी रहो, बतला लेब, हम कहते नंबरो मिले हमें। अरे बंदर जैसी शक्ल लिए मैं तुमको नंबर दूंगी? हट के चले जाओ यहाँ से। अरे सड़ुआइन, ऐसे काहे बोलता हू? हम कबहूँ मुंबई वाली लड़की के देखे नाहीं, जानता हू? चलो ठीक है, मुंबई वाली देख लिए ना। हाँ, हाँ, अच्छा, छू सकी थी नहीं तोहका? अरे क्यों छुओगे? Don't touch. हाँ। मैं जीजू को बुला ला रही हूँ, ठीक है? अरे काहे को उनका तू बुलाबू? क्यों? मैं अभी बुला ला रही हूँ, अंदाज भर तुमको खूनेंगे। अरे वो अंधन देख ओख नहीं पाउतन, का खूनिहीं? अरे अंदाज से तुम्हारी कुटाई करेंगे, ठीक है? हाँ, जा बुला ले, देखी तो। हाँ, चलो ठीक है, मैं जा रही हूँ। हाँ, जा। आ बाटन जीजू, नहीं, नहीं, नंबर मांगत रहे हमसे। ससुर, तोहार आपन मौत नाहीं प्यारी तोहका ससुर, हम काट बाल फेंक दे बच्चा, काहे ससुर? अरे जीजा, समनमा बाटन इधर, हमरी ओरी है, हमरी ओरी है, हमरी ओरी। काहे मारता है रे? अरे भैया हो, अरे जीजा, हमका का मारा था? हमका जिन मारा तू। हैं? अरे हमका का मारा था? यहाँ तोरे बगलिया है। बगल, काहे ससुरवा तो सब पाता है? का भाई तोहका? अरे हमरी ओर आई है, हमरी ओर। अरे हमका का मार, तोरे पिछवान, तोरे पिछवा। तोहका कहा था ना, तोहरे भाई, तोहरे जीजा देख नहीं पाते ना। अरे। बच्चा अगर दिखाई गया ना, देख लिया तू। तोहरे बगलिया बाटे ना, जीजा नपोरी बना है। हम आज बाद में तोहरे घर कबो ना, अब जिंदगी में ना आउबे का, जान ला। अरे तोहका मालूम है, इनका जौन मेहरारू ना, उन्हों से मजाक वजाक ऐसे करे थे, देखिन नहीं पाते। बोल बा ससुर, बोल बा, बोल बा, पीछे बोल बा। कहाँ गया? हैं? कहाँ गया? कहाँ गया? ला मारी ला तू, तोहरा अंदाज भाई खराब बाटे, कहते तोहरे बगलिया बाटे, नाहीं मार पावता। हमका जिन मारा, तोहरे पिछुआ, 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 पिछुआ। पिछुआ, पिछुआ। हाँ, पिछुआ। कहाँ, कहाँ, कहाँ? सड़ुआइन जानता हूँ, हे सड़ुआइन। अरे मैया हो, ये तो हमार मार देता है। हे सड़ुआइन, हम जाते भिया ना फिर ने। भाग जा, भगा तो लुटना ना, ये जुतिया निकाल के बजाए दे भाई। चला गा? हाँ, चला गा। तू हमारा आरती उतार दी, चपड़े चपड़े मार के आई है। हाँ, जीजा नपोरी बना अंदाज से, आज हम पता न कौन के मुँह देख के, शकल देख, हइये काटे चली रहे बम्बई से। गा सड़ुआइन हो, गा तू आहू ना। हाँ, तो इन तहु है। देखा? ई मना करो ना, मना सोना कूच दे, जीजा नपोरी के। मारे तो वो का? हमका चपड़े चपड़े मारे, जना हम घरे बताई दे। चला। तो चला सड़ुआइन। छोड़ दे हमार हाथ, ये अंदाज बस लिया क्या, ये है ना, ये है ना। का भा, मारे तो तब ओका इतना मारे तो खुश नाहीं हो तू? एको झापड़ ओकरा नाहीं लगा, हमें चपड़ चपड़ चपड़िया दिया गया। दीदी, ए दीदी, दीदी पता न का छानत बाटइ है। का भा के सल्ला मचाए हो? बाबू हमका बहुत मारे ने, एक लड़के ना नंबर का दे दे, उहे इनका लिया के चली गए, ओका के काई मारे के नाहीं तो हमें धुन के धाई दे है ना। हम अब एको मिनट रहब ना बाबू, हम जाब घरे अपने बस। सड़ुआइन तू चिंता जिन करो, जहाँ जहाँ तोहरे लाग बाटे ना, हल्दी उल्दी अबे लगाए देबे, तोहका सब मल देबे ना, हल्दी मार। ससुरऊ हम ही। हैं? हम ही, हरदी लगावता हमरे। बाबू तू कब आई गया बीचवा में? तू कब आई गया? वहीं के आई गए? बाबू ये देख लिया, ये हरदी का तो लगा, का दिन हमका मार डरी है, खून डरी है का एकदम। बेटी केस बोलत ही बड़ी? अरे दीदी, एक खेतवा में बगिया कोरिया से आवत एक लड़के ना, हमका का नंबर दे दे तू, तू बहुत निक लागत हो। हमका रुक जा, अपने जीजा के बोला के लावत है, इनका लिया के चली गई। ओका काहे, के काहे मारे, हमाइन के धाई के खून के धाई दे हैं। जीजा से ज्यादा तो ना तू ही अंधी हुआ। पगला नहीं के, हमका नहीं बोलाए पाऊ, उनका बोलाए पाऊ, हाँ? हम सोची अंदाज बस खोबे खूनी है। अंदाज से कहीं मरवावई हो। अरे नहीं, अब मारे बाबू, वो काम खूब मारे है एक बार। हाँ, जरूर। अरे मटका भैंस को भले मार खाओ, खूब खूने हतन तबाऊ। हे, ज्यादा बोला जिन ना, इतना तहार गटइया धक दाबू देब, हम भाग जाब खुदे घरे, पहुँचते ही हमार के का स्वागत करे चाहे, नहीं तो खुदे ही हमका मारी, बात बोल दीन है। हमार बहिन आई गे बाटे ने, सबके छाती करे तो जुड़ाई गे बा, मार खाए ले। हे दीदी, एक काम करा, हमार बैग दा, हमार मोबाइल ले, हम जाते ही माई खिया, हम ना रहब तोरे घर। नहीं, सड़ुआइन रहा, बाबू कहाँ रहा ही, जानता है? ना जीजा, मारो का रही, वैसे तोहार सहुरो ही बाटा है। जल्दी तोरे साथ हम जाबो, अब ना जाना, नहीं तो हम घर के काय पहुँच, हमें पोस्टमार्टम तू पहुँचाई देबा। ए नहीं, ये रहा दे, छोड़ के बाबू खुदे चला जाई, छोड़ गई। अरे पागल भाई, हो बाबू बुढ़ापा है, कहता हूँ गिरा देही, गोड़ हाथ टूट जाए, हम ना गिराओ। ऐसे बोला था जैसे हमका सही सलामत घर से लेके आया है हुआं से। का कहा था बाबू? हम कहा था, तू तो देखता ना है, हम कम से कम देखत रहब ना, गाड़ी से पैदल ही जब छोड़ देब हुआं तक। अरे बाबा, क्यों ना छोड़े करेक्ट माई? अरे तो हम अंदाज से छोड़ दे बाबू, हम। अब भाई अंदाज के लायक गिराया कह दे रही, अंदाज के मारा कितना। अरे बाबू, बहुत चपड़िया है, बहुत मारे न। अच्छा, हटा। ठीक है, तब जा छोड़े आवा तू, हम जाते हैं चला, अंदर। चला, हम छोड़ देन का जाए दे। तू जा, जा बाबू, छोड़े आवा। चला। जा। चला बाबू, जा बहनी, तोरे घर कबहू ना आऊ। भले तहार बहिन चली गई करेक्ट माई, ऐसे जैसे तू वैसे तहार बहिनिया रोज एक थरी चापत रहीन है। मार तू हमारे बहिनी के बना खियाइन देत रहू एक एक थरिया कि चली त गई छाती जुड़ाई तोहार। छाती जुड़ाई, जुड़ाई ना जाए। हाँ, जुड़ाई न जाए। बोले के सहूर नाई ने। एको दिन बनाए के नाई दीन, हमहीं बनाए के देत रहे, अपने बहिनी खियात रहे है। एको दिन बनाए के नाई दे, दूधवा जौन में कॉफी पियब, अथा पियब, हम ओको बनाए लेथी कॉफी वॉफी। हाँ, तो कॉफी कहिए बनाए के दिहू, हम दे, हटा, जा। अच्छा, ढकेला जिन करेठ माई। मार गोर यह भाई, केहू अच्छा।